का बताई भगवान, ये चला गा है बहरे, एहर हमार पूरा जवानी एकदम से बर्बाद होत है। का निक अबहीं, कौनो के देखातउ नहीं है। उन्हने से मन बहलाइ ली, हँसी मजाक कइके। हमार दुल्हवा त हमार तनिको ख्याल ही नहीं करत। लागत बहरे कौनो पटाए है का। ते छिनारी हियाँ कामे करत हमार जवानी बर्बाद हो जात बाटे। तनी प्यार व्यार त मिली है ही ना कबहूँ जिंदगी में। 2 साल से बहरे टिका हैं। दे छिनारी, जा अकेले भीतरे तनी से देखब कुछ पिक्चर बढ़िया, फिल्मी वाला, रोमांटिक वाला देखब। का पिक्चर देखी यार रोमांटिक? देवरा हमार सोवत है। ए बॉबी, ए। का भौजी? अरे हम हियाँ है। बोल बतिया लेवा करा हमसे। हियाँ काहे हथवा लगावत है? तई हमहू समझा करा, तोहरे भैया है नहीं, कैसी हँसी बोली बतावा। कैसी समझा कर हमका सोवाई दे बाबा। बड़ा तोहरे नींद चापे है। नींद चापन बा हमरे। हे। ए भौजी, देख हमका सोवाई दे बस तू। यार समझा कर तई हमरा फीलिंग। हम का फीलिंग समझी, हम कौनो फीलिंग वूलिंग नहीं जानित। केहू है नहीं, डेरात का है? तो का करी, केहू नहीं यहाँ, हमका सोवाई दे। अरे यार, तू ऐसे भागत जना नान के लड़किया लागा है। नहीं का बुढ़ाई गई का? चाहे गाँव बिटिही पटाइन हो। नहीं भौजी, हम ऐसा नहीं करी। देखा भौजी, हमका सोवे दे बस। अरे यार, का बताई? ए बॉबी। हाँ। सुनबा, तोका एक चीज देइत हम। का? चुम्मा। ना, हम चुम्मा उम्मा ना लेब, हमका का मार झटका था? हमका सोवे दे। केहू नहीं है हो? ए भौजी, देख, तोका बहुत मानित, हमका परेशान जिन कर, हमका सोवे दे रे। अरे यार। ए। हमका सोवे दे, तोका कहत है। हमार हथवा, हथवा काहे ऐंठत हा? काहे हमार हथवा ऐंठत हा तू? बैठवा तनी बतियाई तो। ना, हम बैठा बोले, हमका सोवे दे बस। दे चुम्मा। अरे हम ना, हमका सोवे दे, कहत है भौजी, हमका बहुते खराब लागत बा। हमका सोवे दे बस तू। ऐसा डेरात है, जनम मार छनकत है, तोहर के पकड़े जात बाटे कुछ। हमरे लगे सटी आवत यह तू। कहत है एक चीज सुनबा? हाँ, हाँ। अच्छा, तोहरे भैया कब अइहीं? हम का जानी भैया भौजी के, हैं? भौजी तहिन बैठी हैं, तो मनई नहीं बहलावत है। भौजी देख, हमका ढेर के परेशान करबू, हम बाबू के बताई दे, बताई देता ही। हमका का सोवे दे। बाबू के बताई दे भाई, ई त देवर भौजाई के मैटर है, समझा कर। हमका सोवे दे बस। बड़ा हड़की आवत है यार, ई तो दूसर देखत है देवर रहथिन, अपने भाभी के मार मिलहाए रहथिन, इतना दुलारत हिन। ये बॉबी। हमरे वहाँ ये लगी हम तोका मोबाइल दिवाई देबै हो। हम ना मोबाइल वोबाइल ना लेबै। तोरे भैया पैसा भेजही अगले महीना में, दिवाई देबै हम। ना, हम ना लेबै। हम का जानी भैया, ये कितना हमका दई दे, हम ना लेबै। अरे हम देब तोहका ना। हमका सोवे दे भौजी, हमका परेशान तो काहे करत ये रे? अब आई सोवे मिलब हमका। ए, ना सुनता है तू? अब भौजी हम जाते बाबू के बताई देते, बहुत हमार मूड खराब है ये। तोहर जवानी उबाल मारत बा, हाँ? मनसेधू के परदेस भेजे है, बाबू संभाल नहीं पावत है तोका। अब भाई हम बाबू के बतावत है तुरंत। ए! नहीं, बहुत गरमानी है, तुम बाबू के बताओ। अरे, ये भगवती गाड़ा बताएस का हो? बाबू के बतावे जाते, पागल हो एकदम से है। बाबू के बताई तो बड़ी बवाल हो जाई। कुल ऐसन करत रहा। बाबू हो। का? हियाँ का करता हो? कुछ तोरे समझ में आवत बा? का करते तोरे ससुर समझ में ना आवत बा, का करते ही? भौजी हुआँ गरमान हो, भैया के भेजे या परदेस, हमका परेशान करत बा, संभाल नहीं पावत हा तू। त पगलान वगलान हा का बे? पगलान नहीं है, हम सोवे नहीं देत बा हमका। सोवे नहीं देत बा त तई एक कमरा में, दूसरे कमरा में चला जाऊ, जहाँ सोवत हो, सोवत जाए। अरे, हमर बनाए त हा महल आठ कमरा तू, वही मड़हिया में त रहत ही, कई कमरा बनवाए? त तई दुआरे सोई जा ना। दुआरे सोई जाई हम, घाम लागत दुआरे सोई जाई। घाम लागत बाटे। कौन जरूरत है सोइन के? हरामखोर, नहीं त जब देखा तब भैया के बोलवाए ले, भैया के बोलवाए दे, त तू कमाई देबा, खाबा, बैठे बैठे ससुर का खाबा, रखे आहा कुछ? भैया के बोलवाए दे, जब देखा तब भैया के बोलवाए दे। नहीं तो ऐसे बौरा रहा हम। क्या बौरा ना है? भौजी और के? अब हम ओका समझाई था, चल। परेशान कई धई देब हमका एकदम। वो परेशान करे बा। घरे रहो तू ससुर खुदे परेशान करत हो बा, वो का परेशान करे? अब फिर तुम्हार बाबू मूड़े खराब। हमार दिमाग ना खराब करे बेटे, तोरे ऊपर हमार पारा गरम रहत है हरदम, समझ गए? हमरे ऊपर तो गरम ही रहता है, वो तो पिलावत है, भेजत है ना नोटिया, नोटिया के चक्कर। आ, तू का देता है ससुर? तू कभो देहा, इतना बड़ा हो गया, 1 रुपया नवा देहा, हाँ? ना रही। ना बाबू सुरती बीड़ी खाई ले। ना रही ने, हुआँ जाए खेंगवा चलाया, खेतवा में बुढ़ाई दाए, समझे? हर दाए ट्रैक्टर बोलवावत ही, खादे बिसारे के पैसा हम देत ही यहाँ से, और नहीं देता है। तब के देता है बे? हम के देता है? वो केवल तोका खर्चा भेजत है। ये त्या गोबर हम काढ़त ही, गोरू हम देखत ही, गाय, एक ही गाय रखे ही, उहुक नहीं तवज्जो कर पावत है तू। अच्छा, अबहीं फरुआ पकड़ लेहा, कहा था तबज्जा। अच्छा, वो टाइम मिला, सोई नाहीं सकी, आराम नाहीं कर सकी। त घंटा एक दुइ घंटा आराम कर जात है, त का तू सारा दिन वहीं पसरा रहबा त परेशान करबे करे। अरे कहत होए कौनो सामान मंगावत होए त लइया के दे दे ओका। मतलब घरे में रहत हा, तोरे ना समझ में आवत बा? का समझ में आ? अरे तोहार भौजाई या कुछ मजाक ही करे होए, हंसी मजाक करे होए त ओमा हम का समझाई बे, त हमरे समझ में ना मजाक नहीं, ऐसे पकड़ चुम्मा लेत रही हमका। बाप रे, त हमरे का दतवा काटत हा ससुर, हमरे समझ में ना आवत बाटे। तो अब कैसे बताई तोका? कैसे बताई? इशारा से बताई हम? अरे त इशारे से बताओ त चलो भाई, ओका हम समझाई त तहूँ के अगर तोर गलती हो त तोका आज घरे से निकाल देब भाई हम। अच्छा, हमार गलती हो घरे से निकाल देब। चला भाई, देखाई तो। चल तई आगे। हरामखोरे, न कौनो काम करिही, न करे देही। आवा। ओरन बढ़ावे बढ़ी बा। हाँ, हमारी बताए था। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का हमार पड़वा नहीं चोकरता? अरे बप्पा हो बप्पा, तोका देखा देखते मान एक हाथ को घूंघट काढ़े, सीता सावित्री की माई बनी, पहले देखा है। ना घूंघट न का है, का तोहका खोल के देखावा है ससुर? ई नाटक करत बा ही की? नाटक करत बा ही की? काहे का बरे गुस्साए है, हमरे समझ में ना आया। हम कुछ नहीं कहे बाबू। तब फिर काहे हुआ जाए हमका परेशान करत बा, बबुआत बाटे। अच्छा, ई बताओ बाबू, तू अपने मतलब जब का कहथिन अम्मा रहीन, अबे त नाही हैं। हाँ। उनके देवरान नाही रहीन, तो हाँ। उनके जेठान नाही रहीन, तब का भवा? तोहार भौजी नाही लागत रहीन। तब का भवा? तो उनसे तू हंसी मजाक नाही करत रहा का? अला, हमार पद पहुंचा रहन त हम मजाक ना तोहार भौजी नाही करत रहीन तोहसी? हाँ। त हम इनसे कहले त का छनका जाता है बनाए? कबे कहाँ छनका जाता है? तोर छाता फाटत बा, उ मजाक करत बाटे, ओकर में से दुनाई ना मजाक ही कहले है, त का आ तू हमारे भतारे भेज दे बहरे, हम आई हियां दरे। तू तो अपने भतारन बड़े परेशान है, हमरे समझ में ना बतावा। ढेर के हमारे भतारे टेरे टेरे बोला जिन। ना तो हियां तू कमाई के लइया के जाबो। ई बताओ बाबू, जब तोहरे जमाने में तोहर अगर भौजी होती, हाँ? सोवत रहते, हाँ? तोहरे भौजी तोहर आज चुम्मा ले लेती, अच्छा लागत? नहीं बताओ। ई का बोलत हबे? तो समझ में ना आवत बाटे। सही बोलत है। बताओ, हमार चुम्मा लेत रही जबरदस्ती। अरे त छोटवा देवर रहा, मान ला हंसी मजाक में खिलावत खिलावत चुम्मा ले लेहस त का भवा? का बताई कह देहस? हमका ना सही है, बाबू समझदार हैं। हमरे घर के तमने बनौबा, मान मर्यादा कहाँ बहुत परम बा, मान मर्यादा भी इज्जत बा। अरे भौजाई यही तोहार बड़वार, तू हमरे भतारे भेज दैया में देखत है, दुबरान चली जात है एकदम से हम। अरे भगवान, तू दुबरान चली जात है, त कहाँ खात ना यहू, ला जाएगा ताती खा। दुबरान जात या। अरे जरूरी ना खाना से मनई मोटाई। प्यार करत कर मनई मोटात है। मतलब रोज अच्छा, तै प्यार करे में का परेशान करत है? इनका त हम ऐसे मयात रहे, दुलार करत रहे, छोटवा रहे। तू तो कहा था हम मयात रहे। मयात नहीं, घंटा बतावा था तू। हम कहे बाबू, अबहीं हमरे वो भेजी पैसवा, हाँ। हम इनका मोबाइल देवा देब। कौन गलत कहे बतावा? तब बे, जब मोबाइल देत रहे तो कब मानत रहे, मान ले प्यार से चुम्मा ले ले, ई बारे तो अकड़ जाता है। मोबाइल ना बाबू, बुझबै जंदरा का का करत रही, हमका बहुत गुस्सा लागत रहा। का का करत रही? ए, हमसे ढेर उज्जैन करा, बता देते हैं। कर जठाऊ नहीं तो। अच्छा, भतार भेजत बा, रोज केला से पेलत या गोरान चली आवत या तू, हैं? ला, अब ये भैया गलत बोलत है, देख ले। ओकर काहे निहारत है, सब कुछ उ खात बाटे, तहू खा। तहू खाई। हाँ। चड्ढी फटी परी बा, पैसा ना दे पावत है, खरीद नहीं पावत है। बता, बता। कहत तई मैं बतिया सुनता कहने में तन तो कम आई थी, हम तो सब लाई के देबई। हाँ, मान ला बतिया। जौन कहे तौन करत हऊ, हम सब करब। हम कैसे मान ले, हम कौन बतिया उतिया हम ना मानब। अरे तो जब उ चड्ढिया दे बरे मानत बा तो जौन है ओकर बतिया मान ले, तो ओकर चड्ढी ले जाके दे दे तो फटी बाटे तो। मतलब कि हमरे खातिर 70-80 रुपये की चड्ढी पहाड़ होई गई बा, हाँ? ओका दे दे है पैसा 70 रुपया, उ जाए के अपन चड्ढी ले ले। का हमार काम सुनबे ना करी तो का पैसा देई? ओकर काम सुन लेवा कर, जौन चटकी लगवा है, समझा पे? चटकी लगवा के पाई नहीं था। ए भगवान, चटकी, चटकी, एनन पता नहीं कहाँ कहाँ चटकी लगवा लिया थी, हमरे खुद ही नहीं समझ में आवत। आज के बाद अगर तोहन बदमाशी करबे ना, तोहन दोनों मिला के अलग कर दे भाई। के का अलग कर दे? तोहन दोनों मिला अरे हम तो लोग अलग अलग है, कि हमार बियाह भाव का इनसे बतावत है? ऐसे यार बाबू, हे भगवान, हमें ऐसा अलग नहीं कहा था ही। हाँ। जवन एक मड़हिया में दोनों मिला खटिया बिछाए को लड़ा थे, तब दोबारा वाला रहा करू, अंदर वाला रहा कराई। हमारा अलग कर देबा। हाँ। बहुत मान ल फायदे में रहबा, कायदे में रहबा तो। आ तई का करे करू, फुसफुसाते है? अरे हम कहत है कि हमार कमवा सुन लेही, हाँ। हम भेजत है बाजार तक सामान लाई दे, हाँ, हम इनका चड्ढी देवाई देवे कि मोबाइल देखे या ऑनलाइन। बस मोबाइल में परेशान न हा तू, ससुर के नाती नाही तो। तने भुआ जाके हमका बबुआत हा कि हमका भौजी परेशान करत है। हम तोसी ज्यादा कुछ मांगतो नहीं, तनी टाइम मांगत है बस। हियाँ बताई तोका, इधर आवा। ये कथा तो ना भवा, हमारे समझ में नहीं आता, ओका काहे खिसियावत है? अरे बाबू, छोटवार देवर है, तै फुसिलावत है, पैसा ज्यादा देबै, चीज उज खवाए बिना, ओका मोबाइल बरे, चड्ढी कपड़ा लइ लेई, तै बनियानी लइ ली ने, उहे अकेले में समझा, तोहरे सामने लजात है, डेरात है कि भौजी से पैसा लेई त बाबू डटिहीं। हमका भाई पैसा, हमका चुप्पे चुप्पे पैसा ना चाही। हाँ, तोका चुप्पे चुप्पे पैसा काहे देत? काहे बरे ओका परेशान करत है? जब उ तोसे डरत है, तोरे लगे ना रहे चाहत, त ओका पैसा दे देवा करू, अपने मर्जी से ले लेवा करू, तै काहे बरे ओमा शामिल हो जात है कि हम ले जाके देबै? ऐसे बिना फायदा के दे दी पैसा, आ? त तोर का फायदा नाहीं होत बा, तोका ले जाके जौन होत है घुमाए टहराए ले जात है बाजार, और का करे तोका फायदा देवाबै? कम फायदा बताई हम। हे भगवान, इन्हीं पता नहीं का कहत है, हमरे खुदो नाहीं समझ में आवत बा। पता नहीं कौन हमको खुद नहीं आवत यहाँ ये। तू ससुर कम नाहीं आ। अरे रच के खोदनिया दे त का गलती कर दे? अब बोला। हमरा समझ में ना आवत बाबू, एकर जाला हमार मूड खराब होत बा। मूड त हमार तोहसे ज्यादा खुद खराब होइ गो, अब हमार खून खौलइ लगा भाई। हमका भाई चड्ढी के पैसा दा, हमका भाई चड्ढी के पैसा दू, 80 रुपया दे हमका। हम देबै, चलता काहे ना भीतर? भाई जाना, हम पिछवारे कोने आटे ना ले भाई, हमका भाई चाहे बस। भीतर में चलबा रखे पेटी मा। तो भीतर में दे दे त का दिक्कत है भगवान? हमका पेटी में फिर चला दा, दा। जा दे ओका पैसा, ओका परेशान जिन करे अब। ठीक है। अब बता देते हैं। 80 रुपया पूरा लेबे का तू जान ले। हाँ, 80 रुपया दे दे का। नहीं, 100 रुपया दे दे। हाँ, 100 रुपया। 20 रुपया जा चाउमीन खाए ले। अब बदमाशी जिन करे, अब हमरे लगे परेशान करिन, ठीक ना है बाबू, एका तू जान ले। आ तू हमरे लगे बबुआ जी ना आया, बताई देते ही। अना तो कहूँ हम कटबो करब। हमहिन के काटा। हाँ। हाँ। बेटवा पतोह बढ़ाया है, हमहिन के काटा। बेटवा पतोह पर आए हैं, हम कहानी कहाँ बढ़ाए हैं? ए ससुर हियाँ बैठे बैठे जौन है गुलुकचत है और कुछ ना। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत। बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त दोस्त सलाम करो, दिन की खाओ पियो, रात की आराम करो। और भैया नमस्कार। अरे। और का हाल है? अरे नमस्कार। अरे आ गया का यार? हाँ यार। और? और ठीक है ना, चकाचक मचामच हचाहच घचाघच बाटे। हाँ? हाँ। बड़ा दुबराई गया यार। हाँ यार, तनी से हुआ यार, तो हम मलेरिया बुखार हो गया रहा सरवा। मलेरिया बुखार? मलेरिया बुखार हो गया रहा, तो फिर दवाई ले ना ठीक हुआ, हमके चला अपने घरे चला, कुछ खा पियब सही हो जाए। ए, कहे ऐसी थी, बम्बई की बहुत टिके यार, तीन ढाई कितना साल बा? अरे, तू जनबे न भे, 2.5 साल 5 महीने। इतना क्यों टिका था पागल? मतलब जानता है कितना होइ गया? हाँ। हमका खुद ना पता कितना होइ गया। अरे हो, मतलब इतना क्यों परदेस टिका था पागल राम? अरे पैसा कमाए कमाए के है ना, जब पैसा कमाए के है टिके के पड़े भैया। अरे चूतिया साले, टिके के तो ठीक है पैसा कमाए, हियाँ घर में, घरे में तोहार जवान मेहरारू है और ओकर छोड़ के हुआँ बम्बई टिका है, हाय पैसा, हाय पैसा। अरे कम से कम मेहररुआ के देखे चाही कुछ। अरे भैया, उहे हम मेहररुआ देखे त आई है अब। अब मान ला हुआँ पे बुखार हो गया, उ बहाना लग गा हमका एक तो चला है, वैसे अपन मेहररुआ देखा, वैसे अपन देहियो देख ले। हाँ ठीक है, लेकिन देखा बचे। हाँ। देखा मेहररुआ तोहरे भरोसे बा। हाँ, हाँ। समझा था? हाँ। मनसेधू न मिले तो मेहरारू कौनो काम के बेकार हो जाए बेचारी। हाँ, सही कहता है। उहू के देखा, कमाबो करा, घरौ दुआर देखा, भाई बाप देखा, सब देखे चाही। हाँ, तब आ, यही अब साल 6 महीना रहा भैया, तब आई जाए, जाना। अबे, काल तोरे घर झगड़ा होत रही। अरे, काहे यार? पता नहीं का तो छोटका भैया का चुम्मा के मांगत रहा, बपवा मांगत रहा कि हम समझी न पाए यार। फिर हम गए ना दूर, हमके के किचिर पिचिर में जाए, हाँ। हम चला आए वो लौट के। हमके तू होत तो हम आइत। ए भैया, हम आई गए, ऐसा कर, फिर हमका चले दे यार। ना जा। चला, ना फिर चलाओ, चलिए, ना, जा, देखा अपन तू, हाँ? भाई, जा देखा, चला, जा। चलते भैया। जा, ठीक। नमस्ते। नमस्ते। अरे बाबू, सोवत नहीं का? बाबू! पालागी। अरे खुश रहा बेटवा, अचानक ही कैसे बेटवा? का अचानक बतावा? 2.5 साल 5 महीने बाद आवत है, कथा का अचानक? अरे इतना फोन ओन किहा बेटवा, कौनो हाल समाचार नहीं बताया। तोहन बतावा, का करी फोन तो, मतलब फोन सोन लगा तोहन से परेशान करी, हमरे हुआँ बुखार होइ गवा रहा, जाना? बुखार होइ गवा रहा? हाँ। तो फोनवा में ओढ़न बिछन फोनवा लगाए रहे तो बताया ठीक ठाक है। सब ठीक रहे हैं। का करी बाबू, हम सोचे घरे वाले का बताए बिना मतलब के, ना घरे वाले कमात है ना कजात है। हाँ, तो हमके भाई जिम्मेदार हम ही नहीं घरे के, तो भाई बिना केहू बताए हुए पड़ा रहे, जब देखे ज्यादा सीरियस हम चला आए घरे। तो ज्यादा सीरियस होइ गया रहा, तो तू काहे बरे इतना हड़बड़ाइन गया? हम तो रहे ना, हम संभाल लेत। अरे, एक आध महीना पगार ना भेजता, बाकी तो हम संभालिन लेत। तू आपन बढ़िया से इलाज करा, तो दवाई वाई आराम बा कुछ कि नाहीं? हाँ भाई, आराम आए, ढेर दिन हो गया, हम सोचे चली थी गाँव देश घूम आए तनी से। हाँ। हाँ, और का? ना, चला, चला, अच्छा किहा बेटवा, चला, कौनो बात नाहीं बेटवा, आ गया, परेशानी तो नाहीं भाई, कौनो दिक्कत? नाहीं, कौनो परेशानी चला, अच्छा किहा आ गया तो। भैया, पालागी। हाँ, खुश रहा, अरे खुश रहा। भैया, आई गया तू। हाँ, का भा? भैया, हमार कल बलात्कार होइस, बच गयो भैया, तू आई गया। का कहा था? पगलान हा का बे तै? तोर तो बिटिहनी होई का, तोर बलात्कार होइ जाए? बेटहना ही कि नाहीं हम? बतावा, बेटहना ही कि नाहीं? इज्जत हमार ना लूट ले तू। ए बाबू, केकर बलात्कार भा है? अरे ससुर के नतिया पता नहीं का बोल जात है, एकर दिमाग आजकल आउट होत बा हमका तो का लागत। भरमित कई देब का? क्या भरमित हमका कई देबे? जब देखा तब वही पक्ष लेत, तू वही कहती बोलबा। केकर पक्ष लेत हन यार? भौजी हमार बलात्कार कइले। फिर बोले भौजी के नाम ले, हरामखोर, कुछ समझ नहीं आवा बाबू, एक बात बतावा, भौजी एकर कैसे बलात्कार करे, एकर भौजी? अच्छा, चल, छोड़ दुनियादारी, ई हरामखोर पता नहीं का बोल जाता। जा अपने भौजी बुलाओ, पहले पानी वानी ले जावे। हम ना जाब, हम ना जाब, हम ना बुलाओ, जाब, जा बुलावा। काहे बे? हम ना जाब। तोहन बुलाए लेबा, छोट हो जाबा का? हे भगवान, दुल्हन। ना, हम खुदे जाई। ए दुल्हन। हम खुद जाई। अरे भगवान, एक तो या सोवत रहा था, बोल ना पावत, पता नहीं का कटबा। या भैया, या पानी वानी ले जाओ बू। कस हो, तू कब आया है? अबहीं तो आए हैं। आवा, चला भीतरे चला। भीतरे? बहुत दिन बाद आया, हमार कसम से तोहका देखे के बहुत जीव हमार। रुक जा, एकर बतिया का होत रहा, पहले के बात निपटाल, तब हम इकट्ठे चले भीतरे में। कौन बात? पहले पानी दाना ना, ईग मारा कही था। ई सबसे पहले जा, पहले पानी वानी पियाओ हमारे बेटवा के, इतनी दूर से थका माना आवत। सबसे पहले भीतर लिया जा, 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 जा पहले, जा घरे। नहीं बोला जिन कंचट हो, तावा सत मोहलाई के। हाँ। जा। एक बात बताओ, ई कैसे कहा था, तो एका बलात्कार कर देते भाई? का? तय करते का बलात्कार? हमारे कौन सिस्टम इनके बलात्कार करब हम? ये कहा था शुरुआ? भैया, हम सोवत रहे, भौजी, ये चपक के मार चुम्मा ले चली जाए। अरे, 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 अरे। अरे, आज ससुर के नाती, पहले हमार बेटवा आज बाटे, ओका पानी वानी पिया जा, पहले तो है ना पर फरमाइश करे लागत है। जब देखा बात में रह के बात करा, ना दबा दे टटुआ, चला जाबा ऊपर सीधा। अच्छा, पर हमरे ऊपर गरमा एक बात बताओ यार, मान ले तोर भौजाई हंसी मजाक कर ले, तो तोर इज्जत कहाँ लुटाई गयो मा? उहाई बतिया, उहाई बाबू के आगे हम है इतना घूंघट का कि हमेशा आइत बता। हाँ, सही आवत तो है। राम, सीता सावित्री की माई की देखा पहले। ढेर बोलो जी ना। भाई, ये ससुर के नाती हड्डा बोलो, बंद कर। चापा, मन चापा। जब देखा तब वही पछलेबा तू। वही गति बोलत हर दई, हर दई वो तू बेचारे, बोलत है। वो बेचारे बिना मोहे भाई बाटे, देखा अच्छा बाबू, सही सही बताया, ई मोबाइल की जिद करे रहन त हम कहे देबा उबाई ना। हाँ, तो ऐसा मोबाइल करा। भाई ना चाहिए। मोबाइल भाई ना चाहिए ना। चड्डी पैसा मांगत रहे अपने। चड्डी के? चड्डी पैसा हम सिलही। अब भाई तोका समझाई देता ही, इनका छोड़ के जिन जाए तू, परदेस फरदेस जिन जाए, अब तू घर रखा या बस, एका तोका बताई देता ही। काहे? काहे का? ये नियम लगाई दे पूरा। देख ला कैसे अकलंक लगावत हूँ। हाँ, तू कमा जिन जाया, अब एक पूरा खर्चा पूरा करी, खेती से लेके बाड़ी तक। ना बाबू, न, ठीक कहता, ना जाइए कमा। इनकर ज्यादा ही जवानी उबाल मारत, ठीक बा? अरे, भैया बताई दिया, हमका परेशान करी, तो अगर हिंगे तू घरे न रहबा, हम जाम नहरा और हम बूढ़ भारा के मर जाब। बूढ़ भारा जाई, जब देखा तब कहूँ ओकर जवानी उछाल मारत बा, एका ना कह पावत हा कि तोहार जवानी उछाल मारत बा। तू तो अपने जवानी में लौटियाही बाजी करा गौना में, आपन ना बताऊ बा। तू ससुर हमार देखा ही आ जा, हाँ। तू आज छिनरा है का, भले मार बाबू आ, पूरा पोल खोल दे तोहार हम, बताई देता ही। हे प्रभु, हे प्रभु, ई हमार बेटवा आटई, कैसन एका पैदा कइ देहेन, हमरे कुछ समझ में नाहीं आवत।